बड़ा जाड़ा लागत है कुली घरन के। ये घर मा खाली हमहीं एक ठू देखाई थी सबका टहल करइ की ताई। काहे से बहिनी, सबके दहिया सोने के बनी बा, अब हमार पत्थरे का हुए। मान थई बहिनी, बूढ़ा घर के मलकिन पुरखिन हुए, बुढ़ैतिन भई हई, वही न कुछ करे। त का कुल घरन के हाथे मेहंदी लाग गई बा? एक जनी हमरे जेठानी है, मटकाव जवनिया है, बैठे बैठे खाए खाए कोल्हू हुअत है। मुला नाय कहती कि लावा एक्को तिनका यहाँ से बाहर कई दी। एक जनी हमार नंदिया वहे भतार काटव, वे तो और दयु करा चाहिए है। नाय कहती कि लावा चली सब्जी उब्जी कटाई ली। एक दिन हुए बहिनी, एक दिन। रोज रोज कुल टहलिया अकेले करे के परत है, एकदम देहिया बरि जात है हमार और कुछु नाय। अरे काव कही हम अपने मनसेधू का, हैया काटू बियाह कई के ले आए और लाए के यही घरे में हमका धई के चला गए। अपना जाए के हुआँ टरक चलावत है और हम हियाँ इनके कुल घरन का झेली। हमरे नैहरवा से केहू ना आवत बा, नाहीं नैहरवा चली जाइत, रहते कुल घरे फैला हरे। कौनो खान पनीर की सब्जी और पुलाव बनायन। कहन बहिनी, तबले हम सब्जिया छौंकत हई बिट्टी, और तबले तू अटावा गूँथ दिया। मुला जब कहा सुने हुए, चली गई मटकत के। अब अब्बे बनी जाए, त सबसे पहिले पहुँची है थरिया लइके, "लावा भौजी दिया खाई।" अब खाई लई है, खाए के धई दई है थरिया। हाँ, ना कही है कि ला वही हाथे धोई ली। एकदम हमार जीव कचाई गवा बा। 1.5 साल से गा है एक जने, 1.5 साल से हम यही परी है। उनके नाय समझ में आवत बा कि हमार मेहररुआ कैसे बा, कैसे नाय बा। अरे का हो ललका बहिनी, का हाल चाल बा? हाल चाल सब ठीक है बा हो चटकीला जीजी, का बताई। अरे बहिनी, तोहार मनसेधू आ जावत बा कमाई के, तब्बो तू खुशी नाय है, काहे के गुस्सानी है भला? ई का कहती है चटकीला जीजी, के तुहसे कहिस कि हमार मनसेधू कमाई के आवत बा? लिया ले बहिनी, तोहरे जेठानी कही ही, तोहार बूढ़ा कहती रही। अरे तोहार नंदियो तो कलिहा कहत रही हमार भैया वैया है। सब त जानत है बहिनी, के नाय जानत फलाने आवत है कमाई के। अरे ललका बहिनी, नीक नीक बनावत यहा, देखत हई पुलाव बनाए है, पनीर बनावत यहा। पनीरिया बनी बा त पुड़िया जरूर छनबू। हम तो कही वही खुशी में बनावत यहा जौन फलाने आवत है। जा चटकीला जीजी, हमें पता ही नाहीं ना कि हमरे वहाँ आवत है, तू कहती है कि आवत है। अरे बहिनी, हमरे बात के विश्वास नाहीं ना तो जा अपने बूढ़ा से पूछ लिया, अपने जेठनियो से पूछ लिया। अरे नाहीं चटकीला जीजी, हम का करे केहू से पूछे जाई। अच्छा चलत हई बहिनी, जाई कुछ टहल बूत कर आई, तब के परदेसी आई है तो लइयो गट्टा वाली है तब आउब। बतावा बहिनी, टोला पड़ोस के मनई के पता बाटे कि हमार मनसेधू आज आवत बा। हियाँ तक कि गाँव भर के मनई के पता बा कि आज हमार मनसेधू आवत है। अब हमका नाय पता बा। रुका रहा उछिन्नी गाड़ू, लगावत हई फोन तोहरे लगे, पूछी त देखी सही बतिया हुआ कि झूठ है। हेलो। हाँ डार्लिंग, बोला, का समाचार बा? डार्लिंग न फार्लिंग, तू कहैया माई पकड़े, पहिले तू ई बतावा, तू घरे आवत है? हाँ, तहिका नाय पता बा, हड़ताल चलत बा, काम वाम ऐसे इतनी बहुत मद्दम चलत बा, तो चला आई घूम टहर जाई, ठंडी हुअत बा बहुत तगड़ी। हो, ई बतावा नी माहुर गाड़ू, पूरे गौवा के पता बा कि तू आवत हया, हियाँ तक कि तोहार माई जाने, तोहार भौजी जाने, अड़ोसी पड़ोसी जाने, लेकिन हमका काहे नाय बताया? अरे माई से तो कहे रहन, माई तहिसे बताइस नाय। तोहार माई बताई है भला? अच्छा ठीक बा, चल ना बताई, अब हम बताई दियत हई, आज हम पहुँचत हई, और खाना वाना बनाए रहा। हाँ, खाना तो बनौती नहीं है, आवा तू। आवा नी माहुर गाड़ू, बियाह कई के लाया और तब से बैठाई के फरार भवा हया। आवा, अबकी हम तुहे जाइन न दियब। पाए लागी माई। खुश रहा बचवा, खुश रहा। पाए लागी भौजी। जिया नीके रहा भैया। अरे चल माई, चल देखाई तोरी ताई काव काव लइके आए हई। अरे भैया, हमका देखाया बाद में, जा पहिले अपने कोठरी में अपने मेहरी के सम्हारा। मारे बा कलिहे से एकदम उपद्रव मचाई देहे बा। काव कहे माई, वका काव होइगा? अरे भैया, का जानी काव होइगा बा, जा देखा तू ही सम्हारा। सबेरे से भैया जवन जवन बोली बोलत बा कि एकदम सही ना जाए। अरे माई चल ठीक बा, कौनो बात नाहीं ना, अब्बे जात हई हम सम्हारी लिया। हाँ भैया जा, जा जवन कुछ लइके आए है पहिले अपने मेहरी के लगे जा, तब फिर जेका देखो तवन दिहा। अरे माई, त टेंशन ना ले। अच्छा चल, चल बैठ आराम से, हम जात हई, देखी का बाटे। चला अम्मा, दलानी में पलगा बिछाए है, चला बैठा, तब तो बारे है वहीं। अरे का डार्लिंग, काहे रिसियानी हई? बोला ना हमसे, जा अपने माई से, अपने भौजी से, अपने बहिनी से, उन्हीं सबसे मिला जा। का करे हमरे लगाया है? अरे मोरी मैया, जहर का कुआवा भई हई। अरे मैडम, गुस्सा खतम करा, आ देखा तोहरी ताई काव काव लइके आए है। हमें ना चाहिए। तहार कुछ। ले जाओ नहीं अपने माई का, अपने बहिनी का, अपने भौजी का दइ दिया कुल। अरे महारानी, इतना दूर से थका हारा आए है और तू नखड़ा देखावती है। नाहीं, नाहीं, हम का करे नखड़ा देखाउब? जैसे आए है वैसे चला जा, फिर जा ट्रक चलावा है। अरे हमार डार्लिंग, तू काहे गुस्सात हू? आखिर तोहरे ताईं तो कमात है। नाहीं रहे दे हमरी ताईं तू कमाए का। अब की आए है, अब की जाए जरूरत नाहीं ना, बताइ दिया था। अच्छा चल ठीक बा, अब तोरे वाली हुए, ना जाब कमाए बस। हाँ बस, अब की ठंडी में जाए वाए के नाहीं ना कमाए, बताइ दिया था। बतावा, डेढ़ दुइ साल के बाद लौटा आए है। अब आए है तो 4-6 महीना रहबा तो बढ़िया रहे। चलब अपने अम्मा उम्मा खिया टहरी घूमी आउब, हमरे बुआ खिया बियाह परा बा, वहूँ चलब होइ आउब। और जानत है, जब से गए हैं तब से कहियो हम बाजारे गए ना है। हाँ, और लेके चल के हमें बाजारे में चाट चाउमीन कुल चीज खवाए के लेके आया। और देखा अपने बियाहे के हनुमानगढ़ी का मानता माने रहन है कि तुहसे बियाह होइ जाए तो हनुमानगढ़ी का दर्शन करब बजरंग बली के, मुला उहो नाय पूरा भवा। अब आए है तो चला बजरंग बली के दर्शन वर्शन कर आई, अयोध्या घूम आई। वह देखा अयोध्या महोत्सव लाग बाटे, बढ़िया मेला, चला वका कुल देखिया आवा जाए, बढ़िया एंजॉय कर लिया, तब वही लागे जाया 4-6 महीना के बाद। हाँ, हाँ, ठीक बा महारानी, जौने तू कहा उहे ठीक बा। का करी भैया, मौके तो हम हाँ मिलाइन का परी। अब भाई अगर कह दिया कि नाही, जरूरी बा जाए का, तो यही लागे भड़क जाए। अबहीं है उते है ही भैया, ऐसा ना हुआ अब भड़क जाए मेहररुआ। यही मारा अबहीं मेहररुए वाली करब। अच्छा हे चमेली के बप्पा, चला आज तोहरी ताईं पुलाव बनाए है, पनीर बनाए है, चला हाथ मुंह धोए के बैठा, हम खाना लेके आवत है। अच्छा, पुलाव पनीर बनाए है? अरे, उ तो हमें बहुत पसंद बा। चला, चला दिया, हमरे भूखी बहुत कस के लाग बा। चला, आज तोहरे हाथे से खाई। हाँ, हाँ, चला, चला, अब तुहका 6 महीना हमरे न हाथे से खाए के बाटे। ए भैया, आई गया? हाँ बहिनी, आइ गएन। और तै भले है? हाँ, हाँ भैया, हम तो भले है। ई बतावा भैया, का लाए है हमरी ताईं? ई बतावा, तोहरे 10-5 मिनट शांति नाई रहत। अरे, अबहीं आके पहुँचते हैं, कुछ खाए पी लिए दिया, तब वही लागे जब लाए हैं तवन पूछियो। खाना पीना नाई पूछती है पहिले कि लाए कुछ दे दी खाए पी लिए। का लाए हया, का लाए हया, पहिले पहुँच गई। हे, जवन लाए हुआ कुल इनका दे दिया पहिले, चाहे हमरी ताईं रहे चाहे ना रहे। अरे भाभी, ऐसे काहे बोलती? नहीं, नहीं, वैसे तोहार सहुरवै बा, जबले कुल ले न लेबू तहले तोहरे करेजे में ठंडक ना पहुँचे। खाना लिया, ले जा, तोहार छीना भरे। अरे मोरी मैया, झूठै आग बबूला होइ गई। रहे दिया, हमें ना चाही कुछ। नहीं, नहीं, ले लिया, काहे चली जाती है, ले लिया, कुल ले लिया तब जा। काहे त हमरे बहिनिया के ऊपर चिढ़ी है अन्ना सही कहे? तोका खाली बहिन, महतारी और भौजाई, यही सब देखात हिन, हम नाहीं देखाइत। अरे भाग्यवान, तू काहे आग बबूला भई हऊ? तू अपनी जगह हऊ, बहिनी अपनी जगह बा, माई भौजी सब अपनी जगह हईन। हमें तो सबका देखा के बा ना। नहीं, नहीं, जा तू उनके सबका देखा, हमें रहे दिया देखा का। हे भगवान, कौने दिमाग का मनई हऊ तू, हम जानी नाहीं पाई। अच्छा चला, कुछ बनाए बनाए हुआ तो दिया खाई। लिया खाई लिया, तोहरी ताई चिकन बिरयानी बनाई है। अरे वाह, अरे वाह, आज तो हमरे पसंद का खाना बनाई दिहे है। अच्छा, अब हम खाई लिया थई, और तू लई जा अपने सामान वामान देख लिया, जौन जौन मंगाए रहू सब लइके आए है। और वही में माई वाई के ताई साड़ी लाए है, एक साड़ी भौजी के ताई लाए है, बहिनिया के ताई एक सूट लाए है, सबके अपन निकाल निकाल दे दिया। तो वनही सब की ताई ले आए होते आ कुली, का करे हमरी ताई कुछ लावे लागे है? अरे तू तो झूठै रिसियाए जात हू, माई के ताई एक्कै साड़ी लाए है, भौजी के ताई एक्कै साड़ी लाए है, तोहरी ताई दुई साड़ी लाए है। बड़का तीर मार देहे यहाँ, 1.5-2 साल पे दुई ठो साड़ी दे दिया तो बड़का जानत है जैसे जग जीत लेहे है। अच्छा महारानी, जवन लाए ही लई जा धरा, हमका खाए दिया। वैसे हमका ज्यादा दिन रुकक छुट्टी नाई ना, 10-15 दिन खाली रहे के बाय, कम से कम 10-15 दिन सुकून से रहे दिया। 15 दिन में जाए के बाद का करे अबहीं लागे है, नहीं आए होते। अरे महाराज, ड्यूटी हुए, जब कमाब ना तो रुपयवा कहाँ से पौबू, कहाँ से नीक नीक पहिरबू ओढ़बू, कहाँ से खाबू नीक नीक? रहे दिया, हमें नीक नीक नहीं खाए के बाय। अच्छा जा, जा महारानी, जहाँ जाती है तहाँ जा, हम खाई ली खानावा। अबहीं आजे आए और जाए के प्लान पहिले बनाई लिहिन। अच्छा, अब की देखी तू कैसे जात है। बियाह कराए के ले आए और तब के महीने भर के अंदर में अपना निकल लिहिन। अब आवत है 1.5-2 साल के बाद, अबहीं कहत है 15 दिन रहबे, चला जाबे। देखी थी अब की कैसे जात है। चला थई टरकिया चबिये लुकवाई दियब, न रहे बांस न बाजे बांसुरी। बड़ी जिद्दी मेहरारू पाए गयन भाई। का बताई भैया, 15 दिन के छुट्टी कई के आए रहन और एक महीना बीती गा। मेहरारू हमार चबिये लुकवाए के धई लिहिस, चबिये ना दियत बा, अब कैसे हम जाबे करी? सारा सर सामान रूम में धरा बा, अब कमरा ही न खोल पाउब त का हम कमाए जाब? वनही अपने बड़की भौजी से कही त वनही की जान जुगाड़ लगौतीन। भौजी, ए बड़की भौजी। का बा देवर जी? अरे भौजी, देखत यहाँ हमार चबिये लुकवा के धइ लिहे बा, अब हम कैसे जाई? देखत हऊ, 15 दिन के देखत देखत एक महीना बीत गा। अच्छा, तोहार मेहररुआ चबिये लुकवा के धइ लिहिस? अरे भौजी, का बताई, जाई नाई दियत बाटे, कहत बा तुहे जाए के नाई ना कमाए, अब यहीं घरे रहा हमरे साथे। अब बतावा भौजी, ना बहिरे जाब त कहाँ से हम खर्चा बर्चा घर का देखब? अरे नाही भैया, ना जाबा कमाए त घर का खर्चा कैसे चले? अब तोहार भैया यहाँ में खेती बारी देख लियत है, अब तू ना जाबा बहिरे त चार पैसा कैसे आए, घर दुआर कैसे बने? एक ठो बहिन सयान भई बा, ओकर शादी करे का आवत बा कपारे पे, कैसे का होए, कहाँ से? हाँ भौजी, उहे कुल तो जिम्मेदारी हमहू खाए जात बिया। अच्छा, एक काम करा भौजी, देखा कहूँ लुकवाए हुए चबिया, लाए के हमें दिया, हम निकल ली। अच्छा देवर जी, तू यहीं खड़ा रहा। वही दिना हम देखत ही रहन, ई का जानी का लुकवावती रही ही, लेकिन हम जान ही नाहीं पायन है। जहाँ तक हमें आशा बा, उ चबिये रही। अगर चबिये होए तो हम जात हई लइके आउब। अरे भौजी, जा तू लइके आउ तू जल्दी से, हम कौनो खानी से चुप्पे से निकल ली। का बताई भाई, मेहरारू देखी कि नौकरी देखी, हम तो एकदम परेशान हई। नौकरी ना करे जाब तो हमरे घरे वाले परेशान होइ जइहें, और नौकरी करे जाब तो हमार मेहरारू परेशान होइ जाए। हमार तो एको दिमाग ना काम करत बा, काव करी काव ना। हाँ ना लिया भैया, यही बेगिया में तोहार सब कपड़ा वपड़ा भर देहे है और यही चबियो बाटे, और जा तू निकल लिया हाली से, अबहीं तोहार मेहररुआ देखती नाई ना। अच्छा, बड़ा चुप्पे चुप्पे तू हमरे मनसेधू का परदेस पठावती है। अपने मनसेधू क पठाई दिया, चला जाए परदेस कमाए। का करे हमरे मनसेधू क पठावती है? अब का हो, तोहरे समझ में ना आवत का? तुसे का कहे रहन है कि 6 महीना घर से गोड़ ना निखार्या। हमार बतिया तोहरे समझ में ना आवत का? अरे महारानी, एक महीना तो रहन, अब का जिंदगी अब यही घर ही बैठा रही, दुई चार पैसा ना कमाई जाई? रोजे लाली पाउडर घटा रहत है, साड़ी हर महीना चाही। कहाँ से पौबू नीक नीक ओढ़े पहिरे का? कहाँ से पौबू नीक नीक खाए का? रहे दिया बूढ़ा, हमें नाहीं चाही साड़ी लहंगा, और ना हमें नीक नीक खाइन का चाही। मुला हम अपने मनसेधू के जाए ना दिया परदेस, हाँ। अरे ललका पगलाई गई है यू, सयान नंदी तैयारी बा बियाह करे का, कुछ वनहो के बारे में सोचा करा। त हम का करी? का यही ठेका ले ले हैं सबके शादी बियाह करे का? काहे ना अपने मनसेधू से कहतू कि जाए कमाए ले आवे? ए, ज्यादा बोल ना तैं। हमरे भैया ऐसे हैं कि खेती बाड़ी कुल संभारे हैं, तो दोनों जूनी अन्न मिलत बा सब जने का। खेती हम ना करत होते तो आज बैठ के खातू ना। जब भैया घर कुल जिम्मेदारियां संभारे हैं, तो हमरा तो फर्ज बनत है कि बहिरे से चार पैसा कमाए के लाई, घर का खर्चा देखी। हम कुछ ना जानी, तुहे हम जाए ना देब कमाए बस। कहत है छोड़ दे हाथ, ना अब फिर ठीक ना पड़ी, हमें जाए दे। ना जाए देब, ना जाए देब। कहत है हाथ ना उठावे के पड़े, अब हम धई के हानि दियब तही का। अरे भैया, ये कुल ना कहा, मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे के चाही। अरे तो भौजी, तू देखत ही ना यहाँ कैसे जिद करे बाई हरामजादी। अरे छोटकी, जिद ना करू, जाए दे, दुई पैसा कमइहैं ना तो कहाँ से घर दुआर बने, कहाँ से नीक नीक ओढ़बू पहिरबू। मोटका, हमसे तू बोली ना, बताइ दिया था, हाँ, तू ही कुल करावत ही, तू ही लाइके चाबी दिही हू, नहीं हमार मनसेधू जाते ना कमाए, तू ही सबसे बड़ी काल है हमरे जिंदगी का। अरे छोटकी, तै का कहत है, तोर दिमाग उमाग चढ़ी गा बा का? ए भौजी, छोड़ा बेगिया, हम कौनो खान निकरी हियां से, एकर नौटंकी बहुत देख ली है। ओ ही रे मोरी मैया, एतना रोकेन तब्बो नाय माने, हैया काटू चला गए। अरे दुल्हनिया, जाए दे, जाए दे सुख से, तहूँ चल आराम से रहो, का तहिका कमी बा, हमरे सब हई नाय? बस बोलिउ ना बूढ़ा, बताइ दिया थई, हमार खून खौलत बा तोहरे सबके ऊपर। जा, जा आज से मांजा सैंता बनावा खा, कुछ ना करे जाब हम, न कोयर काटे जाब, न गोरुन का कोयर छोड़े जाब, कौनो काम ना करब। जा, करा कुली घरे। ओ ही रे मोरी मैया, तब बौराई गई जैसे एकदम। चला अम्मा चला, एक दुई दिन के बाद सही होइ जाए। लाओ देखी फोनवा लगाई के, पहुँचे हैया काटू कि नाय? हेलो, हाँ, पहुँच गया? अरे डार्लिंग, काहे इतना गुस्साए के बोलती है? हाँ, हाँ, पहुँच गयन। बस आज के बाद तू हमरे लगे फोन किहा ना, इसका जाना हम तोहरे लिए मरि गयन। हाँ, चल थई तोहर नंबर ब्लॉक कइ दिया। अरे हे, हे मलकिन, हे, हे, हे। अबहीं का समझे हैं हमका हैया काटू? रहे अपने माई के कहे में, अपने भौजी के कहे में। कुछ ना करब, एक्कौ टहली ना करब। जैसे सब जनी हमरे मनसेधू पठाए हैं कमाए की ताईं, वैसे सब जनी टहली करें। हाँ? अरे भौजी, कुछ खाना वाना बनौबू कि ना बनौबू? कब्बे से भूखी लागी बाय। तोहरे हाथे गोड़े में लकवा मारी गा बाय। अब ना बनाउब हम कहियो खाना फाना, जाए के बनावा और खा कुली घरे। माई रे, ए माई। का बा रे बहिनी, का बा? अरे माई, देखत है भौजी के मुँह फुलाए बैठी है, ना वही बर्तन मांजे है, ना सैते है, और ना खाना बनावे जाती है। अरे छोटकी, का ठनुआ ठाने बैठी है तै? काहे ना चलती बर्तन वर्तन मांज ले, चौका उका लगाए के चूल्हा उल्हा बार। चूल्हा ना अब्बे तुहका बारब बूढ़ा तुहका। जैसे हमरे मनसेधू पठाए है सब जनी कमाए का, वैसे जा बनावा खा। कुछ ना करब हम, कुछ ना करब। ओ ही रे मोरी मैया, एकदम बौराई गई बा। हाँ, हाँ, हम बौराई गए है बूढ़ा, जा। अच्छा अम्मा, चुपाई मारे रहा, शांत रहा, दुई चार दिन में खुदै तरहत होइ जइहैं। चल थई हमहीं मांज सैत के खनवा बनाई लिया। अरे मोरी मैया रे, जहर का कुआवा भई हई, काटे लहरी नाई ना। अरे मोरे बप्पा रे, यकिया का बीछी का नौ नौ आड़ा। चलो रे बहिनी, चल चौका वौका लगा लेत ही, सीख कुछ बर्तन वर्तन माँजै का, नाहीं ससुरे जाबी त काव करबी? चल बर्तन माँज के झाड़ू वाड़ू लगा, चल। अब मोटकी खाना वाना बनाए। भतार काटो, तोहरो कुछ करे के नाहीं मन कहत। ढेर दिन होइगो अपने दोस्त से ना मिलन, चली आज मिल ली। केउ बा घरवा? नाही, केहू नाही ना। अरे आप के हईन? हम चिन्हत ना ही आपका। पुनई भैया ना है? के हुआ तू? कहाँ से आवत है? अरे भाभी, हमका चिन्हिउ ना है, हम पुनई भैया के दोस्त होई, आए रहन उन्हीं से मिले। नाही भैया, वही तो ना आए है, चला गए। चला फिर बैठा, पानी वानी पी लिया। अरे नाही भौजी, पानी वानी ना पीबे। देखत है बड़ी उदास देखाती है, भैया चला गए वही से का? अरे का बताई देवर जी, जान लिया उहै बतिया हुए। वैसे एक बात कही भौजी, बुरा त न मानबू? अरे नाही भैया, काहे बुरा मान? बतावा, एतनी सुंदर मेहरारू छोड़ के मसरऊ चला गए परदेस। हम होइत तो हम कतई न जाइत। वैसे एक बात और कही भाभी, बहुत सुंदर है तू। अच्छा भाभी, केउ बाय है ना, अब हम चलत हई, फोन नंबर दइ दियत हई, और दइ दिहु भैया से, कहि दिया हमसे बात कइ लेई। अच्छा ठीक बा, बताई दिया, हम बताई दिया। अच्छा चलत हई भाभी, नंबरवा तो दइ देहे हई, याद करियो कहियो। हाँ देवर जी ठीक, केतना नीक रहे, केतना बढ़िया से बतलात रहे। एक जने हमरे यहाँ निपुअरी कहियो प्रेम से बातें नहीं करते। कई रोज होइगा, लावा फोन लगाई त देखी का करत है। हेलो, अरे का वा हरदम हरदम फोन करके परेशान करत? जब हम फोन लगाई थी तबे तू इहे कहा था। अरे महारानी का करी, ट्रैफिक में फंसा हई, गाड़ी का लाइन ही लागी बाटे। अब रखा फोन, हम बाद में बतलाब तुसे, अब जब फुर्सत पाउब तो बतलाब। काट दीन हैया काटू। राम भैया मना कहा था कि 72 72 गारी दी। आज बहुत दिन के बाद फोन लगाएन, तबो नहीं ठीक से बात किहिन। लावा इनके दोस्तवा के लगा फोन करी, देखी त। हेलो। अरे हाँ भाभी, कैसे याद किहू? अरे हम कहन लावा नंबरवा लगाई देखी सही बा कि नाय। अरे भाभी, तोहार उम्र बहुत लंबी बा, अबहीं तुहिन का याद करत रहन। अच्छा। वैसे एक बात कही भाभी, बुरा त न मनबू, वही दिना कही नाय पायन, लेकिन आज कहत हई, तू हमका बहुत नीक लागत हू। अच्छा, एक बात हमहू कही, तुहू हमका बहुत नीक लागत है। हंसा ना देवर जी, सही कहत हई। अरे हियाँ लुकाए के हमार भौजी के सब बतलाती हैं। अच्छा एक बात कही, हमसे मिले अउबू? कहिया, कहाँ? अच्छा ठीक बा, लोकेशन हम तोहरे मोबाइल भेज दियब, चली आयु। ठीक बा, धरा फोन। ए भौजी हे, केसे बतलाती है? अच्छा, तो चुपे चुपे तू हमार बात कहीं सुनती रही? केसे बतलात है, केसे? अपने मनसेधू से बतलात है और केसे बतलाती रहे? भैया से तो ना बतलाती रही। ए, नंदी हुआ तो नंदी खान रही। हमार सास बने कोशिश ना करी, बताई दिया था, अपने काम से काम रखा। चली हई बड़ी। उनके हैया काटू के लगे टाइम ही ना रहत हमसे बात करे का, तो केहू से बतलावे ना करी। हाँ भैया, बिट्टी ताई लड़का देख लिहे हई अम्मा, लड़का घर दुआर सब सही बा, यह जान लिया शादी फिक्स बा। बस तू पैसा जुहावा हाली से और नंद के बियाह हुए। हाँ हाँ भौजी, तू सब पैसा के टेंशन ना लिया, चाहे 1 लाख लागे, चाहे 2 लाख लागे, चाहे 5 लाख लागे, उ सब हम जुहाए के दियब, तू सब शादी की तैयारी करा। चला ठीक बा देवर जी, धरा फोन, आवा अपन काम देखा। अच्छा, अच्छा, त अपने भौजाई से बात करे त इनके पास टाइम बा, अपने भौजाई से बतलाए त इनके लगे टाइम रहा। रहा हैया काटू, जैसे तू हमका भूजत हा वैसे अब हम तुहू का भूजब। जवन नाय सोचे रहे ना बुहाई करब। अरे भाभी का बताई, जबले तुहसे बतिया नाय कैली तब से हमरे जियरा ही नाय लागत। अरे देवर जी कैसे कहा था, वह दशा तो हमारा बा, तुमसे बतिया बिना हमार मना ही नाय लागत कहूँ। ये भौजी एक बात कही, बुरा त ना मनबू? आवा चली हमहू तुहू भाग चली कहूँ। अरे देवर जी, हमरे मन के बात कह दिहा, तो काहे देरी लगाए है? हम बैग वैग लेके आए हैं, अपन गहना गुरिया सब उठाए लायन कब्बे ने। अरे वाह भौजी, तू तो हमहू से आगे निखरी। यह देखा, हम कल से बैग वैग भर के धई ले रहे। अरे कुछ रुपया पैसा लेहे है नाय, अब हमहू कुछ नाय लेहे है अपने लगे। कम से कम एक महीना खर्चवा चली जाए बस, ओकरे बाद तो हम कमाबे करब। अरे टेंशन ना लिया, 6 महीना बैठ के खाबा तबो ना चुके। अपना कुल गहनवा ले लिहे है, अपने बुढ़ियो का ले लिहे है। चला चला भाग चली, ना केहू देख ले। हाँ चला चला। चला चला हाली हाली निकर चला, केहू देखे ना पावे। अरे ई फलाने के मेहररुआ का प्रधान के बेटउआ कहाँ भगा के लई जात बा? अरे ई फलाने के मेहररुआ का प्रधान के बेटउआ कहाँ भगा के लइके जात बा? चला सारे चला, लइके जात हई, बताउब इनके घरे। काकी, ए काकी, अरे काकी जल्दी आवा। अरे का भा भैया, कौनो हैबी दैबी पड़ गए का? अरे काकी, तोहार पतोहिया प्रधान के बेटउआ के सथवा भाग गए। अरे मोरी मैया रे, ई काव कहत है भैया? अरे काव भा रे माई, काव भा, काहे मुड़वा प हथवा धई के रोवत है? अरे भैया, तोहार मेहरिया प्रधान का लवंडवा लइके भाग गए। अरे ई काव कहत है रे माई? अरे भैया, सही कहत है अम्मा, अपन कुल गहना गुरिया कुल लइके भाग गए, अपन तब अपन बूढ़ो के लइके भाग गए। अरे दादा रे दादा, हम तोहरे सबके ऊपर विश्वास करके अपन मेहरारू छोड़ के गा रहन और तू सब जने हमार मेहरारू भगाई दिहा। अरे भैया, हमरे सब का करे भगाई दी, तोहर मेहररुआ अपने भाग गए। अरे भैया, गलती होइ गए, तुहका रोकत रही, रुक गए होते तो कि जान ना भागत। तोहरे सबके कहे माई कि हम चला गए अपने मेहरारू छोड़ के। आज दिने ना गए होई तो हमार मेहरारू भाग के ना गई होती। अरे हमार लल्ला, हम ना जानत रहन ऐसे करे। लल्ला न फल्ला, हमसे बोलियो ना। तोहरे सब जनी जाती हमार मेहरारू चली गए। हे भगवान, ना गए होई कमाई तब्बो। हाँ?